गुरु, गुरु, गुरु। गुरुजी। का हो बच्चा? पेट बहुत पिरात है। हाँ? बहुत पेट पिरात है। आह, बहुत पिरात है। कहूँ अरे, पिरात है कि कुछ और है? नाही, दुई बाजी जाए भन ना। ये कसका है? अरे, नाय समझ पाएन, खाते चले गए। तुहसे जब कहा तू बहुत ललचाहा, जब कहा तीन चार जगह जियो ना, और गर्मी अत्ता होत है, का करे जिए लिहे रहो? पूरी कचौड़ी हलवा जैसे देखा था। पूरी? चलो, तुम्हें देखावत पड़ी, नहीं तो कलरा हो जाई तो परेशान हो जाई। चलो, चलो। अरे लल्लन। हाँ। कहाँ जात हो? अरे काका, कुछ कहो ना। हाँ। ये बड़ा ललचाहा है। हाँ? जहाँ पूरी, कचौड़ी, हलवा, खीर देखत है, हाँ। तैसे एक नाई चार जगह ही जेवई चला जात है। ये कहाँ लिहा जात है? अरे जाए तो है दर दवाई कुछ कराए दी, डॉक्टर का दिखाए दी, दस्त बहुत लंबा आवत है। अरे डॉक्टर वाक्टर कुछो नाई। हाँ। हम बहुत बढ़िया दवाई जानित है। पूरे काका? और का? हे काका, मोर काका, तोरे दाढ़ी में हाथ लगाई, ते कौनो दवाई बताए दियो। अरे बिल्कुल बताई दे। ए दादा, जल्दी बताओ। अब बताई से कि बकैना के फर जौन है तू लेव। बकैना फर? हाँ। हाँ। एके पीस डारो। हाँ। तो एके गिलासे में यहाँ हका गाड़ के रखो। हाँ। बस पियाई दियो। गिलासे में? हाँ, गिलासे में पियाई दियो, एक्का गिलास पीहे तो ऐसे इनके सब नीक होइ जाई। बिल्कुल तबीयत ठीक हो जाई। हाँ, काका। ठीक हो जाई। ए काका, हाँ? एक बात और पूछ ली। हाँ, हाँ। कि जैसे यहका हम पियाई देबे दवाई, हाँ, जड़ी वाला, हाँ। कौनो परहेज है? हाँ, परहेज तो है। कौन चीज के? बताई दिहो। हाँ। कि शंखवा जोर ना बजइहैं। यह बात है। हाँ। यह परहेज है। हाँ। कुल गड़बड़ाई जाई नहीं तो। कुछ गड़बड़ाई जाई? कुल गड़बड़ाई जाई, कुछ ना है। हाँ। हाँ। सुने रे, सुने? शंख ना बजइहैं कह दिहो। हाँ। दवाईवा तो लेबे, लेकिन पुरिया खाबे। हट तेरी की। अरे जौन मरत है तौन देखो पूरी वही। का हुआ चिकन के बप्पा? अरे का बताए, लल्लन का लिहा जात रहे हुआँ, और वहकर सब पूरा दवाई हम जानी से, इनसे बतावा है। का बतायो? कि बकैना के फर पीस के पियाई दियो। हाँ। बस बिल्कुल पेट नीक होइ जाई, लेकिन कह दियो कि शंखवा ना बजइहैं। शंखवा? हाँ। अरे तोहरे और बहुत ठलवई आवत है। अरे। तो परहेज पूछत है तो परहेज मने कौनो चीज बताइयो कि शंख किया? ना तो परहेजवा बतावा है कि शंख ना बजइहैं, यह परहेज है। अच्छा चलो अपने रास्ता लेके जाओ का डॉक्टर के यहाँ। चले चल। असहज पागल मिल जाए जौन है तो। हाँ। चलो। बहुत।